लेकिन फोन हमरे लगे आई। हमरे लगे आई। हाँ, हाँ, ठीक है बहिन, आज मिली, परेशान ना हो। ठीक। हाँ बहिन, आज खेली, टाँस उड़ाए रहा बस तू। हाँ, आइए। कस यार, चांदे? हाँ भाई। कहाँ जात ह मैचो खेले? यहीं अपने खिया उसरवा में। उसरवा में? कौन उसरवा खाली है? तोका ये समय हर जगह धान लाग गा है, और जहाँ नहीं लागा हुआँ पानी भराना है, कहाँ मैचवा खेलबे? ए, महाराज, चला तोका दिखाई। सब अरे, लोग हम झुरवा दे। हमका ना बतावा तू, जौन हिसाब से करता है। अरे यार, तू कहाँ विश्वास मानबे? अब तोरे दिमाग में तो कुछ दूसर भराई गई होई। ई लड़की सड़की के चक्कर छोड़ दे भाई, एमा कुछ मिलत मिलावत नहीं। अब के लड़की से बतियात है यार? हमका ना बतावा तू। हाँ, तो तू जो है जौन समझा, बाकी हम बतियात नहीं रहे। अगर मैच तोका नहीं विश्वास है, चल तोका दिखाई, स्टार्ट होए वाला जाता, टाँस उड़वावा था, चला। चला कि नहीं, हम मैच ना खेले जाबे, आज हमार सुबह समोसा खाए के मन है, अगर तोहरे पास 2-4-10 हो, चला खाए के आई। अरे यार, तू फिर साथी संघाती होगी, तोका विश्वास होई कि हमरे पास पैसा रहा था, और हाँ भाई, जौन हम रिचार्ज करवा ली ना। अरे रिचार्ज करउबे करबे, रिचार्जवा जरूरी है ना, बतिया। ठीक है, अब तू जो है जौन कह लिया, तोहरे पास हो तो चला तू ही खवाए दे, हमरे रही तो हम खवाए देबे। हाँ, तो हमरे पास तो हबे है, चला खवाए दे। लेकिन एक चीज जान ले भाई, लड़की एकदम त्यागे पड़ जाई। हाँ भाई। हाँ, चला हाथ मारा। ले हाथ मारा। आज से लड़की कबो देखबो न करबे। ना देखा। और लड़की सोच ले अपने दिमाग में कि धरती भइये नहीं ना। हाँ, नहीं है, बट लेकिन अपने ऊपर याद रखा। अरे हम तो कबई त्याग दे यार। हाँ, केहू को नहीं देखबे ना? नहीं। पक्का, चला। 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 तब तक तोका समोसा खवाऊब हम। अरे यार। का? देखा भाई, कैसे देख के गए? देख के नहीं, हमका देख के गए। साले वही साइड में तू रहे, पूरा हमका देखिस एक नजर में। अरे भाई, गलतफहमी में ना जिया, आँखों आँखों में बात भई बा। साले, अबहिन प्यार में नस कटी, अबहिन। अरे, होश में होके बात करो, ओकरे अब भूल जाओ का, अबहिन शादी की बात होई। कैसे भूल जाए बे? हमका देख के गया, हम कैसे भूल जाए? तै भूल जा। नहीं, तू भूल जाए का? अबहिन अब जल्द ही, अब शादी की बात भी ना करे, मानब ना हम, अब होश में हो जा। होश में तो हो जा, हमरे घरे वाले ना रिश्ता लेके पहुंच गए ओकरे घरे। गलतफहमी में ना जियो, समझ में आए? बिना बियाह करे हम मानब ना। हाँ तो जा, देखित के के बियाह होत है। हाँ, निपट ले बे, आए। चल। देखा। चल, अबहिन दर्जी के लगे फोन लगाई थी। हेलो, हाँ दर्जी भाई, तोरे की हमार नाप रखी है ना? आधा घंटा में तू शेरवानी सी के रखे रहा, हम तोहरे दुकान पे आवत है, कल हमार शादी है। फपका, सियावा शेरवानी, चल त एक ठी लेटर दे, तब बियाह के बरे राजी कइ लेबे। पापा के भरोसे थोड़ी रहब हम, आपन जुगाड़ अपने हाथे करब की। चली पहले लेटर लिख के ओका दइ दी, बताई। एक नंबर पहले लिखत बताई। तू हमार जान और परान। हाँ? ये तो लेकिन एक ही चीज होइ गया यार। मिसाइल। ए, चल लिख के पढ़ के कलेक्टर ना बन, हमका पहले सेटिंग कर दे। अबे साले। दूसरा लिखा, तू हमार मोती, हम तोहार हीरा। लेकिन यार, वो तो हमका हीरा पे माने नहीं। हटा भाई, गलत होइ गया। तू हमार खिचुही, हम तोहार खिचुहा ना, ये नहीं कह रहा था भाई। हम तोहरे बिना जी ना पाइब। अरे यार, एहमा अपन बेइज्जती हो जाई तो। जाए, घबरा के फिर। हट, सीधल। तू हमार मीठा दिल। बस हो जा, जल्दी दे, नहीं फिर घरे वाले पहुंच गए तो गड़बड़ा जाई। हाँ, अब लिखे ही, अब एक नंबर रिश्ता होई फट से पक्का। सब मोड़ा चुप्पे धरा। चला। हाय, तो चल। ते का करते बे? वो हमरे अम्मी पापा रे रिश्ता तय के रहे ना बहिन, तो वही आ रहे नंबर दे बात करे बरे। तो तय के का है, तो ई चोरी चोरी का है? तो घर वाले थोड़ी कहे हैं बात करेगा, हम अपना अकेले पर्सनल दे जाते हैं। अच्छा। हटा, हम जाते नंबर दे बस। ए, अब दोनों मिला आइगा है ना, बेईमानी ना हो चाहिए, दोनों जने साथे चला फेंका, जेके ले ही वही बात करी अपन। चला, अच्छा ठीक है, चला, चला। हाँ, चला। हे क्यूटी, सुशील और चांदे, लेटर भाग गए, जाके अपने भैया के बतावा जाए, हमका स्कूल में छेड़ा रात में रस्ते भरे में, और कपड़ा धोवत है, यही ना छेड़ा हमका। देखिया, एका कहत हन दिमाग। हमरो लइ गया है भाई। का लइ गया? लेटरवा। सबसे पहले हमार लइ गया, हमरे ए भाई, हमारो लइ के गए बा। समझ में आए? चल, तो उसे डायरेक्टली पूछ फिर। चला, का डरा देगा, चल, आज पूछ हाँ, लेबे, चल। चल। भैया। हाँ। नानिया कपड़ा धोया था, तो हमका सुशील चांदे लेटर भाग गए हैं। कहाँ की गए? अब पता नहीं। बहुत सारा हरमपन मचा दे हैं। चल तो, हम डंडा लेके आवत है। पानी पानी हो जाए। ये रुक तो, पहले हमार तो लेटर उठा है। ए, नहीं, हमार उठाई से, हमार, हमार। भैया! ए, भैया, कौन भैया? मारा बेटे, बिखरा दे। राशन कार्ड दे हमार। ए, नहीं, हमका छेड़त रहते स्कूल के। ए, नहीं यार, ऐसी बात नहीं भाई। ये हमारे यार राशन कार्ड की दुकान पे रहा, वो आधार कार्ड छूट कर हो गए, देत नहीं ना। हाँ, हाँ, हम देई ना। रखे यार, आओ, दे जा। हाँ, देवा दे भाई। हाँ, हाँ। ना, तुम्हें दो जने हैं पूरा, हाँ? स्कूल नहीं जा देता गदेलन का। अरे नहीं यार, ऐसे ये भाई। लेकिन फोन हमरे लगे आई। हाँ, ये हमरे लगे आई। तो दोनों जने सुधरे नहीं का? तोहका दोनों जने सरपंच के लगे ले चले पड़ी। फांसी लगवा दे, फांसी चढ़वा दे। तो चुपचाप घरे चला जाए।